भौजी नमस्ते। नमस्ते भैया। और का हाल है? सब ठीक है। अरे बहुत गजब क दुकान सजाए है। अरे भैया, ई का आटे? अरे नहीं भौजी, दुकनियो सजी है, तुहूँ खूब सजी है। अरे भैया, बहुत मजाक करत है। अब गाँव में तुहिन त एक ही भौजाई है, हम कैसी मजाक करी बतावा? हाँ? का ले भैया? अरे हम तो जौन आए लेबे करब, यही बहाना तोका देखी लेई थी। अरे भैया, बहुत मजाक करत है तू। अच्छा भौजी, का खात हो? बहुत अच्छी लागत है। हम? हाँ। हम कुछ नहीं खाई। काहे शर्मात है इतना? वैसे बोलते ही है भैया तू। अब भौजी नीक लागत है, यही बरे जौन है हम बोलते ही, का गलत कह दे का? अच्छा तो तू का लेबे पहले, तू का अच्छा, लेबा? अरे हम जौन ले आए लेबे हैं। अच्छा ये बताओ भौजी, हाँ। का कोनो बहिन उहिन है? हमरे बहिन? हाँ। पटउबा का उनका? तोरे बहिनिया के पटाऊ। अरे भैया, तू तो बहुत बोलत हा। नाही भौजी, अगर होत कहूँ बातचीत करा, हमार बियाह नाही होत है, या दढ़ियो पाक जाती है। हमरे बहिन नहीं है। नहीं है? नहीं। गौना में होई है को? हाँ, गौना में है। अच्छा ठीक है, हमार जुगाड़ कर दू, ला 10 रुपया राष्ट्रीय दे दी है। 10 रुपये के? हाँ। लेकिन भौजी बतावा, हमार भैया। कमवा करबू कि नहीं? हाँ, हाँ। हाँ? ठीक है। पटा देबू? बियाह करबू कि पटावे जात है? अरे, पहले पटाओ, फिर ओकरे बाद फिर समझ में आई बियाह करब। अच्छा। काहे शर्मात यह भौजी? वैसे बोलते ही अब पटावे के कहा थे बियाह। अरे तो भाई, जो पहले पटाओ, देखब, समझब, ओकरे बाद जो समझ में आए तो बियाह कर लेबे। ठीक है भैया। चली भौजी? ठीक है। लेकिन हमार बियाह करा अरे भाई, हथवा का छुआ, ऐसे बोलता ना कहा। अरे भौजी, हमार बियाह कराए दू। ठीक है भैया, कराए दे। देखवार आया, लौट जाता है। चला, हम कराए दे भैया। चला, ठीक है भौजी, चलते हैं। ठीक है भैया। लेकिन भौजी, तू बहुत अच्छी लागत है, अपने जैसे तलाशू। अरे, बहुत मजा करत सब।